चली जल्दी जल्दी काम कइ ली, नैहरे जाए का है। ऐसे बियाह परब हमरे नैहरे, हमरे जेठनियो नैहरे। जल्दी से हम काम कर तैयार हो जाई, फट से नैहरे चली जाई, जेठान हमार लखतइ रहे। भगवती गाड़ देखात नाहीं, कब हम लखत ही। सोचत ही काम धंधा कइ लेई, आइ जाते तैयार हो निकल जाए, नाहीं तो वहाँ जौन लफड़ा मचाए, हाँ, फिर हम जाए पाउब नैहरे। बटोर लेई जल्दी जल्दी। बहुत जल्दी जल्दी कमवा करत हइन बहिनी, ये लागत है इनके नैहरो का गई बा का, हमरे नैहरो सदिया। हाँ भैया। जा ये भगवती गाड़ू कमाइन में जुटा रहत हिन, हम जात ही इनसे आगे, माई ये कलकलाई हिन, हम इनसे आगे चली जाते तैयार होइके। जा। जा भगवती गाड़ू कमाई, हम जाके अकेले चली जाब उनके साथे। चली जाबे हम, अगर इतना घाम लागत है, हम अकेले कैसे जाबे? देखी रंडी लखत उखत त नाई बाटे, नाई तो झगड़ा करे। चली, बहुत काम रहत है कि सरुआइनी शादी पड़ी तो जात ना आवत नाई है परदेस से, इनके पैसे के लोभ लाग बाटे, हम इसे कमाइन कमाइन रहत ही। जा भगवती गाड़ू आ चाहे जी ना, हम जात ही। अरे हो देखा रंडिया, इतना जल्दी तैयार हो निकल गई। भगवती गाड़ पता नाई तो हम देखी ता जेका हम बताई। बतावा ला, इतना जल्दी निकल गई। कहाँ गया हो? हे, सुनता? कहाँ गया? अरे, अरे भाई, कहाँ गई भगवती गाड़ा? देखी क्या? कहाँ गई भगवती गाड़ा? दिखात नहीं है, बड़ा गुस्सा लागत। इसी मार पिया वो हमार किस्मत फुटिया तो होता। ए हो, ए, पता नहीं, कुछ सुनबो नहीं करत। बोलो, बहुत दोगला बाटी। कवन है? उठ, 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 जल्दी से। का देखा था, वो गई अपने नैहरे। के रे? और भौजी। अरे, तू है हमें खटिया में उठा पटक दे। तीन चार दाईं बोलाते सुनाता है, कुदाई। कहाँ गई, कहाँ गई? चल, चल, उठा, उठा, उठा। चल, हम 10 तैयार हो। अरे, उनका समझ में आवे चाहे हमरे ससुरारी बारात जाए, वो चल कहाँ बाटिन? कहाँ जात ही? देखत ना यहाँ। अरे, हमार मेहरारू का तैयार बाटी हो जात ही। रह जिनका बतावत है। तोहरेन चलतन, तोहरेन चलतन। ना सोत है, तब हम सुबह निकल जाए। चुप रहो, चुप रहो, जात ही भौजी के लगे। चलो। नजरें मिलाई तुमने, दिल ना जल्दी जल्दी भागी जाए, देखी माई देखा तो खत नहीं बाटू। चली जाए, नहीं तो भाई घाम हो जाए। एक तो बड़ा दूरी पैदल जाए के पड़त है, दहिजरू नाती नहीं गया है कमाए, पैदल चली जाए। हाँ जी है, कहाँ जात है? नैहरे जात है अपने। नैहरे जिन जा, चला पहले घरे में नहीं है, हमार मेहरारू जाए। अरे तोहार मेहरारू जाते नहीं कहीं। अरे हमरे सारे काल बारात जाए। जाए। चला पहले तू, चला, तू रह, चला। घरे रह, घरे के रह, तू जाऊ तो। कौन, कौन आए जाए? तैयार होते लोग चल दे बैग टांग के। इतना बिना काम हम करत है, अब करे पड़ा भारी पड़ा हो। अरे ना भारी। काहे ना? हमार मेहरारू जब देखा तब लुगा बदर, तोहार लुगा पछारा, तू का करत हू? तू रोजे के लिए जात है ससुरारी, हम जान अरे तू जिन पहले यहाँ रहा। चला चुप रहा, हम जाते ना मान। पहली पड़ रे, ऐसी हम चला तू तो काम जब आई, जन बैग टांग के हम चल दे। अच्छा छोड़िन दियो ना, तुम्हें बता, तहार मन से तू बाई ही बड़े का ज्यादा जबरियानी हो। चला हम तो चलवाई, जन कपड़ा ना दे, चलवाई दे। आई। तो मैं तेज हो, तेज ना रहो, तेज ना रहो। कैसे जा, देखी है, जा, जो बोल। अच्छा चल, चल मारे रहने तो उठा पटकम ना समझे तू हमका, बस कमजोर है, कपड़ी नहीं है। उठी राम रे। आज भर नहीं तो रंडियो खात हो, मोटान हो, भैंस हो, हमार मन से तो परदेस का बड़ा, इसे ताकत कुछ सोचत हो। अरे मेरी माई रे, हे भगवती गाड़ा लगा, ना, मारता ही हे, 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 भौजी, हे, हट गया। क्या मोबाइल लिया, तू मोबाइल है, देखा, देखा, चलो, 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 चलो। ये ना होता तो हम बताए थे, बहुत, चलो। कहाँ थे तू? आवा तो बताए तो फिर, इतना तो शर्म लाज नहीं लागत है, जाए जो कहाँ सही है? ना जाइए, जाए कैसे ना, कैसे ना जाए वो? कैसे जाए? तू जाते ना तो मन से तू साथे जा, तू कहा तही ना, हम जा, जब ने मन से तू साथे। चला, चला, चलवाई। हाँ, जा। तू चला। बढ़िया, बढ़िया रखिए बाबू। कहा तही तू हमरा लगे दौड़ दौड़ काहे लड़ाई आवत हो भाई, बीमार है, अब खून ना सही हो। तारा गहना ले लो, बूढ़ा बूढ़े हम बने कियाऊ। तू नहीं पाए हो? कैसे दे हो? नहीं जा पूछा, ना दिए हैं। चला तू। चला, हम तोका चलवाई। आवा, आवा, अभी कहीं तो, कहीं तो मत सदगुण में खून बहाई दे बाबा। आवा, तो जोन डरात नहीं हो, रच्चे नहीं आवा, शर्म नहीं लागत है। भाग, भाग, जूते भाग। हम इतना लड़ा कर, हाथ लड़ाई कर, तेज भाई रहा। बहुत दोगला बाटे थी। मारे थे, ये भगवती गाड़े वजह से हम नहीं जाई पाए। या, तबे जांगर नहीं पटक के उठाई के, ये भगवती नहीं जाई पाए, नहीं जाई पाए, नहीं। रहा ही लखा, हम जात ही नैहरे। आज तक हम मेहरारू खातिर कबो नाहीं मार खाए रहे, लेकिन मेहरारू के नाते कुल मार खाए।